काम करबा? हाँ? करबा कि ना करबा? अरे यार, करब यार, तोरे लिए जान हाजिर बा। ए, मफलर हमार ले लेता तो ठंडी लागत है। ठंडी लागत है। मर्द है यार, मर्द कमर दर्द ना है तो। अरे देखा तो ये चुंगरा जात है, कहत है मर्द है। अरे देखे कहाँ है यार, ये सफेदवा देखे कितना मोट मोट मार बा। कटवाई दे का? कटवाई दे, पैसा मिले के चाहे, कटवाई देबा यार। अरे जे काटे पैसा ना दे। एक सफेदा 50-50 हजार के बेचे, पागल है? अच्छा, चला ठीक, बेच ना। सोना उगले, सोना, खरा सोना। खरा सोना, खड़ा सोना तो बात है। पूछी ही यार, बे पल्ला जवन पल्ला हो, देखबा ही। चल यार, तो सही है, बड़ी नगद हो। ए, पागल है, रुपये गिने ही भाई। हाँ, बात तो सही कहा था, लेकिन बहुत मस्त तो ऐसन कतौ बटबे ना करे। अरे यार, थूक लगाए के बोए रहे का। थूक लगाए के बोए रहन, फरसा कुदार से बोए, तू थूक लगाए के बोए। अरे यार, मेरे अंदर इतना गुण भाई। दर्द दिल छुपा के रहेंगे। देखी यार, आगे रख के देखी। चला, ये तो नीचे दिखाता है यार, लेकिन रही बात जानता है। का कहिया तो अच्छा ही जाता है यार। पागल ओगल है का रे? अरे भैया, ब्रेकवा ना लाग यार। ब्रेकवा ना लाग? नहीं यार। तोहार, तोहरे समझ में आए, क्या आँख लगा ले यार, तोहरे समझ में आ जाओ। ए, नहीं है? गाड़ी बंद कर, गाड़ी बंद कर, गाड़ी बंद कर पहले, गाड़ी बंद कर। ब्रेकवा ना लाग यार। ब्रेकवा ना लाग? अरे तो तोहरे गाँव में यार भाई कुत्ता भी शेर होते हैं, समझा? तो कुत्ता। ए, रुका, रुका यार, कुत्ता। देखा, तू ही हाथ साफ करबा, हम हो साफ करी, बड़ी गुंडई तोहार चमक गई है। देख के ना चले के हमसे चलते बीच रोड पर चाप चल रहा है। हारन की, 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 की मचाए करे हैं। हीरोगिरी दिखावा भाई, काहे कितना मारता है, हाँ? तोहरे आदत। बानर बना दे, भैया जान ले। देखा, कुत्ता अपने गाँव में शेर होते हैं, कभो मछली शहर में आके देखा, मंडी में आवत आलू खरीदे ने। मछली शहर रोज का आना जाना, जवन उखाड़े उखाड़ लिया, समझे? अब ये कायदे से चला जाए ना, वो बानर बना दे। रुका था। रुका, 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 रुका। अरे यार भाई, हम चश्मा और नौछिए ले जाता है भाई। ले, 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 ले। चश्मा नौछिए ले भागा से। यार मछली शहर, तू मछली शहर मारा पाका भाई। जना पाए हैं कतौ। जल्दी ले। चश्मा यार मार दे, अंदर हो लिया की बात आई। अंदरवा हिल गया। गाड़ी में हीरोगिरी कर दिया। हीरोगिरी दिखावत है। निकल, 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 गाड़ी लेके, गाड़ी लेके निकल पट्टे। बतावत है, आई है। जल्दी बैठ। बैठ, जल्दी बैठ, बैठ है, भाग। जल्दी से बैठ, चल ना, बैठ, अरे, चल। रुकबा, रच के बैठा था भाई, काहे मारत है इतना यार? बैठ, बैठ, निकल, निकल, बहुत टाइम हो गया, बहुत ज्यादा बर्बाद करता है। बर्बाद समय करता है, निकल, निकल, निकल। निकल, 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 जल्दी, निकल, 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 निकल। अरे, स्टार्ट हो, देख, स्टार्ट हो रे, भाग, भाग, जल्दी स्टार्ट कर। जल्दी कर, जल्दी कर। अरे, चश्मा, चश्मा जेबन डाल। हीरोपंती दिखाते हैं, चश्मा जेबन डाले का? जेबन गिर गया था। जेबन डाल, ये ले, ले, ये गुंडागर्दी भाग, भाग, भाग। चल, चल, चल। अब वो मछली खाना बाहर बना देता है। खराब कर दे बाबा। हार गया है वो। अब आ, चला। घर में आए हैं सारे। बाहर में देखात है यार, यही हल्का होई ले यार। ए यार, ये सरे मारन के पेशाब लग गई हमरे यार, ऐसे मारे तरबूज समझ के मार पीटे न बल भर का पारो, हम तो मारे जैसे ककड़े में ठोकत हैं सरे यार। पेशाबो लाग बार बहुत तेज, लेकिन वो लियाई कैसे यार, यहाँ तार घेरावा बाटे। अरे गाँव वाले बहुत हरामी हैं। यही दिखात है, यही से लियाई जाई क्या सरवा? एक तो कमरियो बहुत पिराला, सारे मार देहन। या सारे मारे हन, कोनो बात ना, यही मछली साहब सारे मंडी में आलू खरीदी, सारे आवत हन ना। वही सारे को हम लोग खबरी आई। अरे यार, बहुत कांटा बाटे सरवा। अरे यार, बहुत तेज पिसाबे लागल यार। ये दिखात ना आई हन यार, ये। हमरी ओरिया ए दादा, हमरी ओरिया करवट फेरा। अरे गाड़ी यार, मौका मिला है। दिखाता हूँ मैं। नई गाड़ी यार, तेरा वो ना खोल लगा। यूपी 66। हाँ? नहीं, चली यार, आज चली। अरे, अरे, माँ धन्नो, एक मिनट। धन्नो, तोहार आज काम हो गया। जा, तोहार विदाई आज तोहार है। हमरी ओरिया ए दादा, हमरी ओरिया। बाय बाय धन्नो, लव you. मारे हैं सारे, सर में दर्द होता है यार, कमर में। कहो यार, खड़ा किए रहे हम गाड़ी, ई साइकिल कहाँ से खड़ी होइगी? सारे यहाँ गाँव में कुल चोरे उचक्का हैं का यार? यार, हम खड़ा किहे रहे बाइक, ई कहाँ से होइ गई साइकिल यार? अरे यार, चोरई उचक्का कुल एहन का है? तो का जवाब देब यार हम घरे? हाँ? ये कौन सरवा रहा यार, अब साइकिल खड़ा कइ बाइक हमार चोराइ के लेके चला गवा। का जवाब देब यार घरे? यार भैया, यार, हम बाइक खड़ा किहे रहे और साइकिल कैसे हो गई? संझक पिए हुए रहा का? संझक सबेरे उतरी नाई बे। हमरे पास ना टाइम नाई बाटे तोहरे बकवास करे बदे। सरवा निक इहउ बेवड़ा इहउ का? हाँ? सरवा बेवड़ा इहउ, हमें बेवड़ा कहि चला गवा यार। का बताई यार, कुछ समझ ना आवत है। हाँ? ये गौवा सरे चोरे उचक्का हैं का यार? बतावा, बाइक खड़ा किहे रहे सरवा, साइकिल यहाँ छोड़ के चला गए। बतावा, जब बाइक ना बचता है तो यहाँ गाँव में जूता और चड्ढी वड्ढी का बचे यार? चला चली यार घरे देखी। पकड़ हो जा, पकड़ हो जा, पकड़ हो जा, पकड़ हो जा, पकड़ हो जा। देखात नाई का रे? अरे रुका, रुका, रुका। देखात नाई का रे? अरे यार, तो वही है प्रमोद भाई। अरे हाँ यार, तो वही है। उठा यार, कैसे क्यों लड़ाई देबा, गिर गया, तब वहीं गाड़ी ठोका, वहीं अरे, बहुत प्यार से बात करता है, तब वहीं टेर्रात रहा, भाई, इनका दो थपरा मारा था। यार भैया, काहे तब हमें ऐसे मारा है, हैं? भाई फिर मारा है। कहो यार, एक बात बतावा, ई कैसे साइकिल से आई, तब बाइक से रहा है? हाँ भैया, कैसे साइकिल से आए हो? ओ यार भैया, तोहरे गाँव में कुल चोरे उचक्का है। कैसन बे? कैसन हमरे गाँव के बदनाम करते है बे? कैसन? हम थोड़ा देर के लिए पेशाब का करे चला गए, हमार मोटरसाइकिल लेके चला गए, साइकिल में खड़ा कर दिया। पागल ओगल है का यार तू? हैं? तबहीं कहत रहा, तबहीं बहुत गुंडाई दिखावत रहे, कहन मने मछली शहर मिले तब दिखाओ। हाँ, तो अब भाई दो तड़ाका मारो ना, सही हो जाए। तो मछली शहर बड़ी धमकी देत रहा। यार भैया, देवाई दे साइकिल, मोटरसाइकिल हमार। हमरे गाँव में बहुत सज्जन व्यक्ति हैं, 1000-1500 देबे, तुरंते बाइक खड़ी होई है। 1000-1500? हाँ, बहुत ईमानदार हैं। अरे यार, मोटरसाइकिलियो लिया, 1000-1500 दे यार भैया। देइन पड़े, बगैर देहे पुण्य न होए। यार, मजबूरी है। समझा? ईमानदारी से दे दें लिए आई के। अच्छा, हमें ऐसा तो ना लागत है कि तुहीं सब इतना चुराई लिए भाई। अरे, बहुत मार के पड़ाका का छोरी लगाऊंगा। कायदे से हो जाए ना, बहुत मार मार हो जाए ले। समझे? गलती होई भाई साहब, तुम्हें बोल दे। 1000-1500 रुपया देत है, साइकिल द्या, ओकरे बाद मोटरसाइकिल लेके जा, तोका देवौते है, ऊपर से चोरो कहता है हमें सब। साइकिल उठा, भाग ऐसे। भाग, भाग, भाग ऐसे। अब चलते ही हम थाना में रिपोर्ट लिखाओ मछली शहर। थाना ओना में कुछ उखड़े ने। काहे ना उखड़े, देखा हम कुछ ना उखड़े। इज्जत से चला जाए ना, वहाँ ठीक ना खाए। बहुत मराबा थाना के नाम लेकर। अले? तोहरे नाम से लिखाओ हम, तोहरे सब नाम से। एगो जूता उलाट का भाई, हो जान ले। चला जा, चला जा, कहा तही। चला।